भले बा घरे नहीं गएन, नहीं आज हमार सढ़ुआइनियो आ रही से। बहुत सही भवा। चला रहा दे, खुरपी गए हा, हरियर उचार लेवा करब खेते में, देखा जाए फिर। जाई देखी घरे हम। तो मेहरारू से हम परेशान होइ गया ही, एक कही थे, जाते काट ला, दिन भर पहुड़ी रहत, पता नहीं का भरात है एका। का रे कमलेशवा, तोका कहे रहे कहले ना खेते मारे का? का मारे के मालिक? अरे खाद मारे के यार। अच्छा, हाँ मालिक, मार देउ खदिया। तो काहे गया नहीं? नहीं साहब, हमार जौन आई है, गइया बछिवा जौन बैठे जी आए है, ये बहुत चिल्लात है, सुबह हम कहते घास काट के दे दी ओका खाए का। अच्छा, घरे गा रहे तोहार मेहरारू बताइस खेते गा, तू घास छीले। का करी मालिक, छीले के परबे करे ना, गाय जी आए ही ना। तोहार मेहरारू नहीं आए पावत? कुछ करबे नहीं करते मालिक। कैसे आ यार तोहार मेहरारू? पता नहीं कैसे यार। लेकिन तू जो जल्दी जाए खेते मार दे यार। हाँ, हम जाते मार देब खदिया। हाँ। हाँ। हाँ, जा मार देब। जाए नहीं चिल्लात होए, पनियो न पियाए होए हरामजादी। जब तनिक है नहीं और छोड़ ली का कहता हूँ। छोड़ लग परबे करे, चिल्लात होए गइया बेचारी हमार। ओए मेड़ो चली देखी का। यूं हरियर हरियर देखात या तहीं छोड़ ली का हम। कुछ होई जे खवावे भरे का आज। तो मनई सही कहावतिया कहे हैं, बियाहे के लड्डू जे खाए उहो पछताए, जे न खाए उहो पछताए। जे नहीं खाए वो नहीं भले हैं। माँ जौन गतिया भगवाने जाने, का बताई। बियाहे के बादो चली हम खेते मेड़े घास छोली हम। ओकरे के हम चला गए खाद मार देउ तो दुइ पैसा पाई जाई। रजनीश भाई, मस्त बनाया यार। एकदम बढ़िया बनाओ भाई। हाँ, बिगड़े के ना चाही। नाही ना बिगड़े हो, काहे बिगड़े? कौन हो के भाई? हाँ भाई। हियाँ का करता हो? कैसे हो हियाँ यार? अरे यार, तोसे काम रहा ने। का भा बतावा? उ का कमलेशवा के देखे हा का? हाँ, सारे के देखे तो वही खेतवा में रहन तो पियरवा के। का करता है हुआँ? अरे घास छीलत रहन यार। अरे यार, पैसा ले ले यार, देत नहीं है यार। अरे यार, उहे बात तो हमारा बा यार, ओका कहे रहे खेते में खाद छीटे का, अबे ताई नहीं छीटी। अच्छा। हाँ। रुको रहा यार, उनसे तई मिल ले यार। अच्छा, जा, जा यार, मिल के आओ। देता है हमारे। हम बनवा ली तो आवत ही, चला। आज नेवतौ जाए के है हमका, तो पैसो नहीं ना। बड़ी गतिया है जियरा का भगवान। क्या बताई, आज होत अगर 100 रुपया तो चला जाई तो मुँह होत। अबे कमलेशवा। हाँ मालिक। हियाँ का करता? कुछ नहीं मालिक, तनिक हम कहे गैया खातिर अपने घास काट ली। घास काटे आया? हाँ। हमार पैसवा? पैसो दे देब सरकार। एक महीना होइ गवा, पैसा लइक खा के हग गया। पता नहीं है कि दे क्या है बे ओका। नहीं दे देब मालिक, तनी से कुछ खर्चा में पड़ गए, दे देबे। कैसे ऐसे खर्चा पड़ गया? अरे तनी पड़ गए मालिक, खर्चा दे देबे हम पैसवा। गेहुआ बोए यही ना, अबकी गेहुआ महंगान बा ना। हाँ। तो गेहुआ काटब मारब, ओकरे बाद बेच के पैसो दे देबे। और हमका भाई काम है यार पैसा। तो का करी मालिक, अभी कहाँ से ले हुए हैं? तोरे सब जने के तो से हम जीत है मालिक, जो ना कहाँ से ले हुए हैं? तो इन सब कुछ खर्चा बर्चा न देते, हमार का होता है? पता लागत बियाह उआह कर ले यार तू। हाँ मालिक, बियाह कर लीन। जाते ता दुल्हन लइ जाए। नहीं मालिक, ऐसे जिन करा। अरे लइ जाते यार। नहीं मालिक, ऐसे जिन करा। पैसा लेके आया तो लेके आया का मेहररुआ पे। ठीक। का करबे मेहररुआ ले जाए के? अरे यार, हमार भैंस वैंस जियाए, खूब बढ़िया गोबर ओबर काढ़े और कोयर ओयर दे। अच्छा, गोबरे कढ़ाऊ कुछ तो ना करबे ना मालिक? नहीं यार, और कुछ ना करब। अरे कमलेशवा, या काई बैठा है? चली देखी, बताई, पैसा ले ले हैं, देख नहीं। नाही, अब लई जाब, का बताई, अब जो ना कि पैसा हो। यहाँ का करत है? मालिक, कुछ नहीं, घास काटत है तनी गैया खातिर। पैसवा हमार कब देबे? दइ देबे सरकार। कब देबे? अब सबके एक्कै दिन मंगबे त कहाँ से देबे? इन्हों ले जा का पैसा? हाँ, ले इनसे भी बियाह में लीन रुपया, बियाह में बहुत खर्चा लागत है ना, बियाह में इनसे लीन है, ओके पहले आपसे ले रहे हम। दइ देबे, 2 महीना बाद आपको दइ देबे। जात ही तोरे घरे, जौन पाउब सब उठा लइ जाब। मालिक कुछ भाई नहीं, वही टाठी लोटा बा जौन बनइत खाइत है। अरे तोहे मेहररुआ तो होए। ए? का? मेहररुआ कुछ बोला ना हो, ओका हम खरीद ले। पैसा ले, पैसा ना दिहे त मेहरारू उठा लइ जाबो। अरे यार, तोसे पहले बात होइ गया यार, मेहरारू लइ जाए का। तो हम का करी? अरे हम लइ जाब यार मेहरारू। सही बोला। अरे हम लइ जाब। तू सही बोले, बता देते हैं। मालिक, मालिक, मालिक। हाँ। पैसवा 2 महीने बाद दइ देब तो कौनो दिक्कत नहीं ना, ना? नहीं, हमका आज चाही, नहीं तो मेहरारू उठा लइ जाब हम। अरे तो कहा ते समझ जाबे, इनका समझा लहो। मालिक ऐसा करा ना फिर, दोनों जने लइ जा। अब पैसवा देब तो हमारा लौटा दे मेरे को। नहीं यार, हम अकेले लइ जाब यार। कहो। हाँ मालिक। कौनो पेड़ा बर्फी या का जौन काट काट के आधा खा लिए, आधा हम खा लिए। नहीं मालिक, ऐसे जिन करा यार, खाया जिन। गोबर काढ़े खातिर कहत है ना कि हमें क्या बर्तन माजे, गोबर ओबर काढ़ ले ना। हाँ। तो एक दिन के क्या काढ़ ले, एक दिन तोरे क्या काढ़ ले। नहीं, ऐसा ना होए। हमरे हियाँ आज जइहें आज। हमरे हियाँ आज जइहें, उनसे पहले बात तोसी करे है। ए मालिक, अब दोनों जने निपट ला, का बताई, हम गरीब, गरीब आदमी देखा था, फटा फटा कपड़ा पहने, पैसा हो तो कपड़ा ना बनवा ली अपना के, ठीक। हम नहीं जानी, नहीं, कहो। हाँ? सदियन तो पाए होबा बेड ओड। नहीं मालिक, जोन गा रहन बजवा बजावे ना, पैसवा नहीं रहन, कम पड़ गया ना तो उठा ले गन कपड़वा। हाँ यार, हम बेड अलमारी ओलमारी के बात करत हई। नहीं, सब ऑर्डर वाले सब उठा ले गए, पैसवा नहीं रहन, चुक गवा है ना। गहनवे में सब चुक गवा, जे जोन सामान पाए सब छोड़ ले गए, उठा ले गए हैं। जब तोरे लगे पैसा ना रहन तो बियाह का करे के रहा? अब सब कहें बियाहवा कैले तो का बने खियावे लागे, तू बाहर कमाए लागे, तो घर चले लागे, बिना बियाहवा कैले नहीं। हाँ, तो हम कुल नहीं जानी, मेहरारू हम लइ जाब बस तो है। जोन मन का मालिक, दो जने करा जा, हम नहीं जानी। हम लइ जाब यार। दो जने फैसला कैले, ढेर पावा बोले लइ जा। अब तू ढेर ना बोले, बता देते, ज्यादा होत जाता है। कहाँ ढेर हो जाता है? अब तोहरो ढेर होता है। तो भाई मारा सारे छितराई जाबे का जान ला। हम मारत वहाँ फाट जाबे तू। तू सुधर जा। और तू सुधर जा, बता देते। अब भाई मारब तो फाट जाबे ही। अरे तो हम मारब छितराई जाबे। मारब सारे बिल्डिंग बहावे लगबा। अरे तो हम मारब हग देबे भाई। अरे अब भाई फिर परबो करे। अरे तो भाई तोहरो परे। अब भाई फिर देबो करब। अरे भाई तोहरो गिर जी। ए बे, ए, ए, मारपीट ना कर। हाँ। एके मेहरारू बहुत सुंदर यार। एक दिन तय रख, एक दिन हम। हाँ, फिर एक दिन तू रख, एक दिन हम। हाँ। झगड़ा ना करे। हाँ। हाँ। और तू जिन झगड़ा करे। हाँ। इनसे बात करे। हाँ, ए, सुनता हो? हाँ मालिक। हमारा दो जने के बात हो ही गया है। का बतिया भया है? अरे एक दिन और रखी, एक दिन हम। अरे मालिक, का बताई, तू सब कुछ ओकर तो खिलौना समझ ले यार। बर्तन मजोबे, गोबर कढ़ौबे खाली ना। हाँ। हाँ, तो फिर ठीक है, जा लइ जा। लइ जा, हमको छुट्टी मिले। वैसे हरामजादी कुछ नहीं करता, बैठी रहा तो लइ जा, जा। ओहो, कहा था जब कुछ नहीं करे, तो अपने हियाँ का चल के हुआँ बैठी रही है का? अरे यार, तू यार एक काम कर भाई। हाँ मालिक। मेहरारू ना लइ जा भाई। तो? हाँ, हमका पैसवा दे तू। नहीं मालिक, पैसवा ना है। हेमू सुना? मेहरारू इन्हें एक दे दा। ये ज्यादा लड़त रहे हमसे। नहीं, नहीं, हमका पैसवा दे दा। मालिक, पैसा नहीं ना, ये खुरपी है। मतलब दे दे का हमका? नहीं तो जानता है मालिक, बहुत ही धारी है, मैं जान लिया। अरे यार, तई देखावा हथवा। इधर खिचड़ी खात कहीं पाए रहना है। लावा हेमू देता हो। नहीं मालिक, नहीं, ये हमारा हो। हट जा यार तू। लावा उतारा। लावा फिर खुरपी हमका दे। हाँ, खुरपी उनका दे दे, लावा। चांदी के उतारा ओका, निखारा। निखारा जल्दी। लावा, हट जाओ। लावा। तू यार एका दे दे हमका। नहीं यार। चुप रहा यार, हम जा रहे यार। घसिया का छोला हम। दांते से ऐसे रगड़ ले। हम जाते हो। जा मालिक, अब हम तोरे सबके कबो कर्जा ले नहीं आउब, जा। जौन पैसा बचा है दे दे बाद में। जा। हमरो पैसा दे दे, खुरपी ले जा। भले बा घरे नहीं गए, नहीं आज हमार सढ़ुआइनियो आ रही। बहुत सही भवा। चला रहा है, खुरपी गया, हरियर उचार ले वगैरह खेते में, देखा जाए फिर। जाई देखी घरे हम। जाई देखी घरे हम, नहीं तो वहीं।